ए भैया, ए भैया। का सोचत हो बाबू? हाँ। का सोचत हो? अरे सोचत ही रहन कि तुसे हम कइ ली शादी। अच्छा। हाँ, और तू रहो हमरे पास, क्योंकि हम तोरे बिना रह नाहीं पाइत है, दिक्कत ही है। और तोरे घर वाले मनबे ना करिहैं सारे। और तू भाग चलो हमरे साथे। ना दादा ना, जानत हो, एक भाई पुलिस है, एक भाई प्रधान है, और दुइ मिला भी जेल से छूट के आया है। जानत हो बाबू, तोहर टेंगवा फाड़ डरिहैं। भाग के माँ मना नाहीं माने, तुका देखिन नाहीं तो। अरे बाबू, समझा करो। अरे समझी थे तब तो हमारी स्थिति है कि तुका यहाँ बैठाया हम। तुम जानत हो फिर का होई? ये काम करो, तू अपने भैया से बात करो। अरे भैया नाहीं मानत है। तो तू भाग चलो हमरे साथे। अरे भाग चलबे तो हम तो जाबे करब, लेकिन तोहर जौन हाल होई वो तो कहूँ। अरे जौन भी तौन देखा जाई, कम से कम तू भाग तो, सदिया कइ लेई तब तो ना बोलिहैं। अरे बाबू, समझा करो ना, वो ऐसे उदास ना रहो। अरे उदास ना रही तो करी का? अरे बाबू, समझा करो ना। हम बताई ना बाबू, हमहू तुमसे बहुत प्यार करी थन, तोरे बिना हमहू ना रह पाई थन। समझे थन बाबू, हम बताई ना। भैया से ना, हम सही वक्त देख के ना, हम खुद बात कर लेब बाबू। ठीक है, तो बात करके हमें बतायो, वही दिन तू भाग चलो मेरे साथ। हाँ, ठीक है बाबू, तो एकरे लिए टेंशन ना, उदास ना रहा करो, रोयो ना बाबू। ठीक है, ठीक। हमहू तुमसे बहुत प्यार करते हैं। अरे, हमहू बहुत करी, तनी भर नाय करीत है, बहुत ज्यादा करीत है। हम जाए तन घरे ना। ठीक, ठीक। और राती में हम फोन करब ना, तो तुम मिले चलो। अरे, हम तुरंत अइबे, तू परेशान ना रहो, बस तू फोन तुरंत ही करो, सर से घर से गायब, बप्पा भैया हेरा करिहैं। ठीक है, ओके, लव you बाबू, बाय। I love you Rani. I love you. मना तो नाहीं कहते तुका जाए दी हम। जाओ यार, राते में आए मिले आज। बताई पे। तोहरे दुइ जन का तो भाई कहब शर्म लागत है हम्मे। काहे भैया, भाई कहब शर्म लागत? देखो भैया, अबकी बहुत मेहनत से इनका छुड़ाई लिहन है कोनो मेर से, ठीक है? अब कहते सुधर जाए। अब और गरियावत ना तो हमरे मारित काहे? अरे तो गरियाई दी सर, गरियाई दी तो। कैसे गरियाई दी हो हमरे भाई? तो चुप रहो, चुप रहो, चुप रहो। हम ना रहे, हमसे ना बताओ चाहिए। देखो, झगड़ा बवाल ना करो, ठीक है? गांव के प्रधान हन, चुनाव के समय आवे वाला है, हैं? तो तोरे लोग ऐसे कोई मारत पीटत रहबो, कैसे काम चली बताओ? अरे भैया। कहाँ गए रहे रे? नहीं, नहीं भैया, सहेली से मिले गए रहे। तो बहुत घूमे लागी हो? नहीं भैया, ज्यादा ना, बोले सहेली बुलाई ना तो वही गए रहे मिले। सहेली जमाना है कि पढ़ाई जमाना है? जाओ, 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 अंदर जाओ, छोड़ो, जाए दो, जाओ अंदर जाओ, जाओ बैठ के पढ़ो। प्रचार उचार होई गए बढ़िया से? हाँ, हाँ। चुनौआ जीते क है, चाहे जैसे जीते क है अबकी। अरे चिंता ना करो। हाँ। टाइम आवे दो। भाई, दुई मिला झगड़ा ना करे, कहूँ झगड़ा ना करे। ना करब भैया, ना करब। हाँ। रात 11 बजे। हेलो, हाँ बाबू, सब लोग सोई गए? अच्छा, आग वाले कमरे में लेटे हो? आई थे हम आए। तोरे भैया भैया कहूँ पकड़ लीन तो बहुत मरिहैं यार, तू ना तो पिछवाड़े गंधम चली आओ अपने। अच्छा, अच्छा, सब सोवत हैं? ठीक है, तो हम आइत हैं, तुरंते हम आइत ना, अरे हमार जान, हम तुरंते आइत, हम 1 मिनट में आइत है, बस तू पलक झपकियो, सट से तोरे हम सामने खड़ा होइबे। हाँ, ठीक, ठीक। चलो भैया मिले। यह हमारा सोवत है इनका। अरे, अरे उठ चल, मलवा चले के मिले हम्मे। अरे उठी हो, पहले सब पूछा तो समय, मोबाइल उठाओ अपन। हम चली थे मिले, हाँ, ओकर घर वाले हैं सो, तब फोन करिस रहा, हाँ। ठीक, और ते बहरवा रखाए। अच्छा। तो जैसे ही तुम दुई मरतो ते पाद, अरे वो खांस दिहो, ठीक है? ठीक। तो तैसे हम जान जाबे, ठीक। तो तैसे निकल ले। कौन है? अरे यार, वो ड्यूटी गवा है यार, रात में कोई नाइट ड्यूटी लगा है आज। अच्छा। हाँ। अरे कहूँ आए ना जाए दोस्त। अबे तै चलो उठ बताई। ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं। अच्छा भा, जल्दी छुट्टी मिल गया, नहीं तो बहुत। ए, कहाँ रहा तू? साहब, हम ना होए। हैं? हम ना, वो गरम, गरम का, गरम। गरम, गरम। गरम, गरम, गरम। हम ना जाबे गरम। कौन है, हैं? फुरकना, ओए प्रधान भैया, रुक, रुक, पहले रुक। फुरकना, ओ भैया, जल्दी आ तो देखो क्या चोर, क्या चोर। देखो, देखो, घर में देखो। रुक। ये देखो, घर में। अरे रुक। देखो, घर में। अरे कौन हो? अरे तो पकड़, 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 पकड़। ए भैया, ए, छोड़ दो भैया, ए भैया, अब नहीं भैया, अब मिले नहीं भाई, मिले नहीं भाई, अरे भैया, अरे अरे, अरे भैया, अरे मालिक, ना मारो, ना मारो, ना मारो। कहाँ रहा रे? कहाँ रहा? यार, कहाँ रहा? अब कौन रहा? तोरे घर के पिछोड़वे ही रही थे। क्या बांधता? ए भैया, ना मारो, मालिक, बांध दो, बांध दो, बांध दो। सुबह 8 बजे। गोरी सचो मीठा पान लागेलू, बलरामपुर के जान लागेलू। का हाल है भईवा? ठीक है भईवा। तनी खसक तो बहरिया यार, तनी सा लेटी हमहू। का भा रे? अरे खसक यार। का भा? ते रतिया में भाग काहे आए रहे? अरे ओके भेवा अगर अब पुलिसवा। अरे यार, उ घर में गवा, हम्मे तुरंते देखिस, मिलई दिस, तो हुआँ चाय पानी का इंतजाम करत रहा, तुका बाहरवा निकल के देखेन, हाँ। तो तू रहबे नहीं करो यार। अरे हम कौनो मेर तो भाग के आन है यार, छुड़ाई के। छुड़ाई के? हाँ। अरे ना जान पाओ, सोचत रहो कि चोर वोर हुए। अरे तो वही मेर तो पकड़े रहा भैया, हम तो गए, हम तो गए, हम हो गए। कौनो मेर ओका का भरी? अरे कुछ ना यार, मैं तनी सा यार थक गया न रतिया में और का। अच्छा। हाँ। चल। सब लोग मान गए हैं, अब बहुत जल्दी शादी कर दे हैं। वही से? हाँ, चलो पियो मार बराती नाचे घूम के। हाँ, ये तो हाँ। मजा आ जाए। और जो, ये तो सोचत रहो कि मारिन पीटिन नहीं, ऐसा कुछ ना है भाई, तुरंत चाय पानी नाश्ता हमरे खातिर, हाँ, तुरंत ऐसे लाइक लगाई दिन बिनती, तुरंत बलभर खायन तक चलायन सवेरे। हाँ, चल तनी हमहू काम में जाई थे, तो अब मैं दोपहर के टाइम मिली था और का, ठीक, ठीक। चल जाई थे ना, और दोपहरे मिलबे, ठीक है? ठीक, ठीक, ठीक। ठीक। ठीक, ठीक, जाइत है। ठीक है। इनका कैसे बताई कि रतिया में बहुत पेलिन भाई, प्यार में पूरा नीचे उतर भाग गया छोड़ के।